ए झिंगुर के अम्मा, ए झिंगुर के अम्मा, चला, देर होत बाटे, जल्दी चला। हाँ, हाँ, आइत है झिंगुर के बप्पा, बस 5 मिनट। ए झिंगुर के अम्मा, बहुत खूबसूरत लागत हऊ, एकदम ब्यूटीफुल लागत हऊ। का झिंगुर का बप्पा, तू मजाक करत हौ? ई का भा झिंगुर के बप्पा, ई का होइगे, काहे सोई गयो? मजाक करत हो ना, मजाक करत हो झिंगुर के बप्पा? का भा झिंगुर के बप्पा, बोलो तो। अरे बाप रे बाप, ई का होइगे हमरे झिंगुर के बप्पा का? खाली तई भर हम मुड़वे धरे हन, इतनी गिरिन गिर परिन, हो देखा अँखियो मून लिहिन। ई का होइगे, ई का होइगे दादा? गोहराई दुल्हनिया का, गोहराई दुल्हनिया दादा, का जनी का होइगे झिंगुर के बप्पा के हमरे। दुलहिन, ए दुलहिन, अरे बहरवा निकरो, हे देखो का होइगे तोहरे बप्पा का, जल्दी निकरो, हियाँ आवो। ई का भय अम्मा, ई का भय बप्पा का? ई का होइगे, काहे बोलत ओलत नाहीं बाटे, सूत गए भुइयाँ, कैसे गिर गए नीचवा? अरे दुलहिन, अरे दुलहिन, जैसे तोहर बप्पा गोहराइन घरा में से निकरि का हम आयन, तैसे हमें कहत बाटिन तू बहुत सुंदर लागत ही, बहुत ब्यूटीफुल लागत ही। बस इहे हम आपन मुड़वा उनके ऊपरा तनी भर छुआए भर दिहा हन, बस वो जुरते गिर गइन, और गिर गइन ताकत रहिन अबही टकर टकर। और जैसे हम बैठ के गोहरावे लागन कि झिंगुर के बप्पा, झिंगुर के बप्पा, तैसे अँखिया मून लिहिन बच्चा मोय, अँखिया मून लिहिन, का जनी का होइगे वन्हे। हाथी घत बाटी, त मुड़वा धरे मरिहैं नाई। गए, अब उनके काम समाप्त होइगे, गए भगवान किहाँ, अब लूटो, अब घूमो। हाँ, अब मुड़वा धइ लिही, मरि गए बुढ़ऊ। देखो, देखो, अब्बे जब पुलिस आई तब पता लागी, अब्बे जब लइ जाई जेलिया में बंद करी तब वही लागे पता लागी। एन्हे मोटकऊ के, इनके सारा इनके चर्बी तब झरी, जब सड़िहैं वही जेलिया में, जब जेल क रोटी तुरिहैं तब पता लागी एन्हे मोटकऊ के। अरे नाही दुलहिन, अइसन ना कहो दुलहिन। अरे ददई, ददई, अरे बाप रे बाप, हम जेल वेल में ना जाब, हम कौन गलती किहे बाटन, हम कौन गलती किहे बाटन दुलहिन, अइसन काहे कहत बाटू कि जेल क रोटी तुरबे? हम नाई जान के उन्हें मारे वारे, हम खाली मुड़वे धरे हना, मुड़वे खाली धरे हन, हमें का मालूम रहा कि ये जुरते मर जइहें, गिरिहें तो। अच्छा ठीक बाटे, मुड़वा तू धरी तो जेलिया में के जाई? हमहीं जाब। नहीं, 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 हम तो जेलिया में नाहीं जाब, हम जेलिया में नाहीं जाब दादा। हमें कौनो उपाय बताओ दुलहिनिया, हमें कौनो उपाय बताओ, हमार जियरा बहुत घबरात बाटे। अरे बाप रे बाप, हमार तर का सांस तरे, ऊपर का सांस ऊपर होत बा। अरे हमार दुलहिन, अरे हमार दुलहिनिया, कौनो बात बताओ जल्दी से, कौनो उपाय कर बाऊ जल्दी से, हमरे बहुत डर लागत बाटे। अब टोला पड़ोसी जान जइहें तब का होई? अच्छा ठीक बाटे अम्मा, देखो जब केहू आई तो कहि दिहो, कहि दिहो कि ये मसाला वसाला खात रहा हुइहें, दारू वारू पियत रहा हुइहें, भांग वांग खात रहे, तो वह कुछ ज्यादा होइ गए, तब ऐसे मारे हैं। और ई ना कहो अम्मा, ई ना कहो, जानियो कि नाई तो पकड़ के जेलिया में ले जइहें, वहीं बंद कइ दिहैं। ई ना कहो कि हमहीं मुड़वा धइ दिहे हैं, नहीं तो डल्ला भगत बाटियो, सभे कही कि जान के मारी हैं, जानियो। नाही दुलहिन, हम नाई जाबे का है, हम का करे जाई का है, मने कि हम, लेकिन हे दुलहिन, तोहार बप्पा न दारू पियत रहे, न गांजा खात रहे, न भांग खात रहे, कुछू नाई खात रहे दुलहिन, सब जानत बाटे, सब जानत बाटे कि कुछ नाई खात रहे। अरे अम्मा, हमहू तुहू जानी था कि कुछ नाई खात रहे, लेकिन अब वो जब मरि गए बाटे, मुड़वा धई दिहू उनके ऊपर, तो केस तो बनवही परी, बतिया तो बनवही परी, नाई पुलिसवा आई लइके जाई, वही जेलिया में बंद करी, रौनी वही तुही धई के लइके। अरे झिंगुर का बप्पा, ए झिंगुर का बप्पा, कहाँ गए हो? अरे मैया रे मैया, ई त बनवरिया के बप्पा आई गए। ओकर दादा तो हरदम हमार दुआर खाए रहत हैं। झिंगुर बप्पा, झिंगुर का बप्पा, दिन भर, दिन भर पहुँचा रहत हैं। अब कौन जवाब देब दुलहिन, अब कौन जवाब देब? अब यहीं परा हैं, अब देखिहैं तो कहिहैं ई का होई गए, कैसे कहब? तो वो तो जान जइहें, जान जइहें, कहूँ पुलिस उलिस के पास फोन कर दिहैं तो हमें जेल जाए के परी। कौनो उपाय करो दुलहिन, कौनो उपाय करो। ठीक बाटे, ठीक बाटे अम्मा, तू टेंशन ना लियो। जाओ, जाओ बाबूजी के लगा बैठ के रोओ, और अब जब पूछिहैं तो हम कहि देबे, हम कहि देबे कि भांग वांग खाइन रहा रतिया के, ज्यादा होइ गया बाटे। तू जाओ, टेंशन ना लियो अम्मा, जाओ चुपाई मार के बैठ के रोओ, और रोओ अम्मा, केहू जानी ना पावत कान और कान, भाई पटीदार नहीं तो जानी जइहैं ना, तो जिंदगिया भर अम्मा तुहें तालिहैं, ताना मारिहैं कि मरदा का मार डारी, मरदा का मार डारी, जानी। ठीक बाटे दुलहिन, ठीक बाटे, जाइत बाटे, ठीक बाटे, सम्हार्यो। अरे माँ झिंगुर के बप्पा, काहे हमें अकेले छोड़ के चला गयो? अरे हमरे झिंगुर के बप्पा। अरे दुलहिन, ई का होइगे झिंगुर के बप्पा के? अबहीं तो ठीक ठाक रहे, घूम टहर के आए हैं, हमरे मोहरवे पर की गए हैं, कहत हैं काका जाइत बाटे बजारी। ई का होई गे? ई तो मुँह क बले पलटा परा बाटे। का होई गे दुलहिन? काहे तोहरे तक खामोश बाटियो? लागत बा कि कौनो गड़बड़े है। हे बप्पा, कुछु नहीं गड़बड़ वड़बड़ बाटे, जाने तोहरे ही लगे बैठत रहे, सारा करतूत तोहरे बाटे। तुही गांजा भांग दारू यह कुल ज्यादा पियाई दिहे हुआ बा, और यही के नाते ये मारे हैं, यही के नाते ये मारे हैं। और नहीं तो हमरे घर मा न केहू खात है न पियत है, तोहरे ही संगरी रोज बैठत है, सांझा सुबेरा दिन दुपहरिया तोहरे ही संगरी बैठत बाटे, जौन कहत बाटे गड़बड़ बाटे। अरे दुलहिन, कहूँ बैठे से हम खवाए पियाए थोड़ी ना दियत हन, मने देखत हो, नेठू हम सुरती नाई खाइत बाटे, और तू कैसे हम कहत बाटी दुलहिन? ऐसे इल्जाम हमरे ना लगायो दुलहिन, हम बताइत बाटे, ये तनी मेहर लटकहा टाइप रहे। कईउ मेहरारू से इनके झिंगुर के बप्पा का चक्कर चलत रहा, और वही पुलियवा बैठल रहे, तब ये ऐसे चिट्ठी लिख के जेका जेका ये चाहत रहे, तेकरे लगे बहाई दियत रहे। दहिजरू क पूत मरि गइन, बढ़िया भई, इनके मरे क हम रोइबो ना करब। जाओ नास कटऊ, हमरे आछा त तू दूसरे के मेहरारू ताकत रह्यो और चिट्ठी लिख लिख के बहावत रह्यो। जा वही मरा परा रहो, हम रोइब नाई अब, अब हम रोइब नाई तोहरे मरे पे। बताई देइत बाटे, अरे बाप रे बाप, तौने हमें कहत रहे कि बड़ी सुंदर, बड़ी ब्यूटीफुल लागत बाटू। दहिजरा कुछ जिंदगी में पहली बार, पहली बार झिंगुरा के बप्पा हमें कहिस है कि बड़ी सुंदर लागत ही। उहो कुलवर जब मुँह टुकटुकाए लिहिस, तब आ है हमें कहत बा। आ दुलहिन जानियो ना, अबही महीना दिन पहिले घिसरावन के घर मा ये हला रहे, ओकरे बाद पकड़ गए, गांव भर एन्हे अच्छे कूटिस ये, लठिए लाठी एन्हे दई के दोहरी दीस ये। होइ सकत हो कहूँ टांग पटांग चोट लाग गए हुआ, यही के नाते ये मरि गए हुआ, अब इनके चोटिया चहिरान हुए। हे बाबूजी हे, आज आए बाटे नमक छिड़के, ओकरे पहिले कहाँ रहो? आज जब मर गई ना बुढ़ऊ तब आए बतावे कि ई करत रहे, ऊ करत रहे। अरे जिंदा होते तब आके बतौते, तब हमरे जानी तो वही लागे कि इतना हिसाबदार, इतना साफिर रहे हो तू। अरे दुलहिन, बहुत हाथ गोड़ जोरत रहे झिंगुर के बप्पा कि कहेउ ना, कहेउ ना। अब तू हमें कहत है, उ हमरे लगे उठत रहे, बैठत रहे। अब पुलिसवा आई, चार गो दाहा हमें मारी ही बुढ़ौती मा, हमार हाथ गोड़ तो वैसे की पिरात बाटे, गांठी पकड़े बा। और पुलिस का डंडा खाई तो मार खाई, चोट लागे, बयार धरे अंग अंग चली जी बुढ़ौती में जेल का रोटी तूरी हम। तो जौन सही रहा हुआ बताई देहन सच्चाई हम। अब हम चलित बाटे, अब चलित बाटे, हमार नाम नाई आवे के चाही ये महा केस मा। नास काटू दहिजरू, मरि गयो, ओकरे बाद में तोहरे मरे प हम रोइब नाई, चार ठो बाभन नाई खियाइब, तू कौने वत्थु में बाट्यो? हो देखो, हो देखो दादा, हाथी गत हमार शरीर गोल मटुअर खाए पिए एकदम बनी बाटी, छेद दियो फल से खून निकरि आवे, और ये जात है यार वार मेहरारून के मार खाए। नीक भई, नीक भई लागे तो मार के कोनो बहइबे नहीं कीस। हम तो जानते ही नहीं रहे, नाई तो मरे के पहिले एन्ना ऊ मियर मार मारी कि ये नहीं का बुझते। हे दुलहिन, अब एन्हे लइ जाए के ना, वही गड़हवा कोरियन बहाई दियो। एन्हे सियार, कुकुर, बिलार और सांप, गोजर, चिरई, चिरंगर नोच नोच खाई ने। एनके हम लहास, एनके हम धरे नाई दियब, मट्टी नाई देवावे दियब एन्हे, एन्हे मुख्यानी नाई देवावे दियब। हो देखो, हो देखो, ओकर पप्पा हमने झूठे कहत बाटे, एतना ये नीक रहे। अरे हम तो जनते ही नाई रहन कि एतना ये कलाकार रहे, नाई तो एन्हे हम बताई तो वही लागे, ये मरी गइन, एक लात तो हम मरे के बादो एन्हे मारब। आ जा अम्मा, तुहूँ हयू, दूसरे के बाती पे जात बाटू कहे पे। हाँ, मने देखत रहो, बाबू जैसन लागत रहे, इतना बढ़िया बोल भाषा रहा, मने ऐसे केहू कह पावत रहा, केहू दुनिया नाई कह पाई, उनके कहे का होता, वो अपन जान छुड़ावे के मारा कहत बाटे। जाओ अम्मा, जाओ बैठ कर रोई लियो, नहीं गौवा गढ़िया पर काव कहिए, जाओ, जाओ अम्मा, जाओ, रोओ तनी भर बैठ के। नाही दुलहिन, एकरे नास काटा के मरे हम रोइब, अनसहात के आंसू बहाइब, आ होई, हमरे बस का नाई बा रोइब गाइब। चली रोई, हमार अब काजर वाजर लगाए रहन, मेकअप वेकअप किहे रहन, अब हमार कुल बही बिलाई जाई, और हम नाई जाब रोए, जाए भाड़ में, ऐसा आंसू वांसू बहाए कौनो मतलब नाई बाटे। हो देखो, जे हमरे पीछ पीछे हमरे घेचा काटत बा, तेके हमरे हम रोए वाई जाब, हम नाई रोई बोई, जाइत बाटे हम मार्केट बजारे, हम जात रहन बजारे, वैसे रुकी गए, हम जाइत बाटे दुलहिन, अब अपन ले जाओ वहीं गढ़ी उढ़ी किनारे घेर राख बहाई दियो, हमरे बस का नाई बाटे, एन्हे लेके जाओ, जा, जहाँ जहाँ ने जात रही वहीं वहीं जाए, हमरे बस का नाई बा कुल काम करब।